अरे साला, आज के दिन खराब है का यार? कुल 10,000 भीख मिली, सुबेरे से मांगत ही, पता नहीं कैसे दिने है यार। कितना दे सकत है यार ई? निकले पहले तो बताई। के आटे बे? अरे यार, हमको नहीं पहचाने? लेटेस्ट भिखारी है बे। 15 से 20 हजार का रोज वारना आरा करते हैं बे। का बे, तू भिखारी दिख रहा है? हैं? नहीं, नहीं, मतलब इसमें चौंकने वाली क्या बात है यार? वक्त बदल गया, जमाना बदल गया, जज्बात बदल गया, भिखारी नहीं बदल सकता? का बे, इस तरह भिखारी होती? बताओ। फर्जी बकचोदी मत पेला, जल्दी जा, पैसा लेके आ, जो है 2000 रखे हो, जा। देर होती है, आओ, जहाँ मांगे का है। ज्यादा ही जौन है, लेके आवत है यार। लेके आ जल्दी। अरे यार, का बताई यार, आज यार कैश एको रुपया नहीं है यार। का कहे बे? कैश नहीं ना? नहीं यार, आज कैश वैश एको रुपया नहीं है यार। खाता में बा? हाँ, खाता में तो है ना। चल अच्छा, गूगल पे कर दे, चल। 50 रुपया है यार, ज्यादा नौटंकी ना पेला। चल, हो गया। चला गया ना? हाँ। अब एमू दिखाया ना दोबारा। अस भौकाल ना आए बनत है, रुक। अब भौकाल बने। ए, भीख दे। का? अरे भीख दे, भीख बे। भोसड़ी के, तोहार बाप रख गए का भीख यहाँ? भीख तो यार वैसे हमका हर जगह से मिल जात है, चाहे हमार बाप देहे होए और चाहे ना देहे। नहीं भैया, वो बात नहीं है, दरअसल घर में ताला बंद है भैया, ये बरे कहे है। ताला का मारा गोली, जेबा में 10, 20, 50 ले है कि नहीं? देखा भैया, जेबा में कुछ है नहीं, मोबाइल में है लेकिन ऑनलाइन है तोरे पास तो भाई होई ना ऑनलाइन वाला सिस्टम। अरे यार, तो हमका अटिया छटिया भिखारी समझे या का बे? लेटेस्ट भिखारी सारे, लेटेस्ट, समझे कि ना? लेकर जितना करे खोल। तेरी 1000 से कम ना होते। अरे यार भाई, आज हमारा रिचार्ज चुक गया यार भाई, होबे नहीं करी। रिचार्ज खत्म हो गया? हाँ। ले भाई, होई पकड़, चल। से चूतिया समझे है? पकड़े? हाँ, भी हुआ। हाँ। भैया, लेटेस्ट भिखारी ना? हाँ यार। अरे भाई यार, लिमिट पूरी होइ गया है यार, पैसा जाबे नहीं करी 5000 के आगे। 5000 पूरा ट्रांजैक्शन होइ गया है यार, वैसे आगे नहीं भेज सके यार एक महीना के अंदर। अब भैया बिना फिंगर लगाए ना निकल पाए पैसा, या तो बैंक जाई। अब जैसे कहा भाई, भीख तो ना मिल पाई। भीख तो हम लेके जाब गुरु, हल्के में जिन लेहा। आधार नंबर याद है? चल बोल फटाफट। 46567430। चल रख, उठा रख। अरे रख यार। भैया, ए, इतना जो ना कटा यार भाई। हमसे महंगा ना। 200 नहीं यार। पूरा पूरा 500 करी सारे, 100 रुपया बैंक कहाँ जाके बचा। अब भैया अगर तुझे मांगे भी बैंक ज्यादा 100 रुपया करावा लागत, 100 बचा और 100 रुपया निकल वही, समझा कि ना? चुपचाप बैठा रहे। अरे यार भाई, इस तरह भिखारी हम जीवन पहली बार देखत है यार, तो जबरदस्ती वाली बात है यार भाई। लेटेस्ट भिखारी यही सारे, यही सब ना ले चक्कर में पहले हमार बहुत उधार हो गया, लेकिन अब ना। यहाँ भी होगा, वहाँ भी होगा, अब तो सारे जहाँ में होगा। जा बच्चा भिखारी, गरीब आदमी पैसा खाए, यहाँ पेला ज्यादा करता है, सूट ना करी पैसा हमार तुका। जा। ई यार, हमका लागल है चाप के मुड़ी। घर तो बड़ा तगड़ा दिखात। का हो, के वहाँ है? भीख देबे कि नाहीं? कबे कहूँ ना, पहले चला आवत है, केवाड़ बंदा देखात देन का तो कबे। लेटेस्ट भिखारी यही बे, देखात नहीं ना का, जल्दी लेके आ भीख को। नहीं जल्दी लाइए। का तू भिखारी है? देखे में नहीं लगता है तू भिखारी है यार। नहीं मतलब चौंक काहे रहे हो बे, हैं? वक्त बदल गया, जमाना बदल गया, जज्बात बदल गया, साला भिखारी नहीं बदल सकता है? जरूरी हमेशा फटे वस्त्र में आए, हैं? अगली बार फॉर्च्यूनर लेके आएंगे और रोड वही बनवा के रखना। जल्दी भीख लेके आ। कहो तू भीख ले आया कि हफ्ता मांगे आया हो, तकड़ के बोलत है। देत है कि जाई यार। लाइत भैया, लाइत, लाइत। का करी यार, एक साले के भीख ना देखो, कौन बहाना बनाई। रुक जा, एक आइडिया हमारे दिमाग में आया। भाई यार, कैश तो नहीं ना यार कि कोटा वाला चावल आज खिदवा लावा, तो 1500 जुगाड़ हो जी पक्का बा। का कोटा वाला चावल? अरे यार, हम 200-300 सोच रहे हैं, 1000-2000 जुगाड़ हुई का? सही छिदाइन दिन। यही है? हाँ, यही है। ए, कस यार भाई, ए, सर पर देख लेते यार। चलो भाई क्या? अरे गाँव वाले चोर, चोर, चोर। अरे देवड़ा गाँव वाले चोर, हमरे घर में घुस गया, चोर, चोर। चोर? मार सारे का। अरे भैया, अरे भैया। मार सारे का, कहाँ है? मंगता से साला चोर आएगा, हाँ। मार सारे का। यही मार साला, यही मार, खोल, खोल। मार सारे का। मार सारे का। सारे भिखारी चोर नहीं तो हमहू रास्ता लूटे रहे हैं। अरे तो ये पर तो दिमाग लगाई नहीं यार काका। बड़ा सार गलू है। एक और काका, ये इधर रख दे यार। नदिया में भाव जगह। नहीं, इधर दे यार, इधर मैं कुछ मत ये कर दे। तक। कितना मेहनत करके लेटेस्ट भिखारी से फिर वही भिखारी बुला दे। लौड़े लग गए।